बतिया में हम परेशान है, बर्तनवा एको साफ ना है, बर्तनवा एको ना साफ, भरतार चौधरी एको बर्तनवा ना माज होते। कहाँ का हुआ? कहाँ का हुआ? बर्तनवा ना माज सकतू? बनैबो खियैबो करी, बर्तनवा माजी। का चिल्लात हऊ? करे लायक ना है, तबो चिल्लात हऊ। देखत ना, हाड़ी से पेट निकला बाटे, तबो बटोरम ला, एकदम मरत हऊ। हमार हालत ना देखत हऊ, कैसन हमें, कैसन ना है। का बताई, करे लायक ना है, तबो हमार देवरान करवावत बाटे। कहो, हऊ पार्ले बहू हइन का? ओनही त हइन। हाँ? ओनही त हइन। लइका हुई है, काम करे। चला देखी। ओइया हो का पार्ले देखात ना हो का? हमैया है। देखात बा, चौथा महीना लगल हो। 9 महीना में 3 दिन बाकी है। भौजी थाम ली। का थाम लेबे? बर्तनवा भौजी, तू और का सोचत रहू? नहीं, नहीं, थामे के ना, हम धीरे धीरे उतर लेबे। तू भेजा जा। चला, वहाँ से चली। अरे, पार्ले बहू गिर गइन का? लगत पार्ले इंसान गए। ते दौड़, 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 दौड़। अरे पार्ले का खानू तोहार निशानी गए। अरे माई हो। अरे, अरे, अब ना बचा। अरे माई हो। अरे, अरे, वाह, वाह, खानू पार्ले निशानी। अरे भौजी गिर गया का? लगल। ये पेटवा में लगा भैया। पार्ले के निशानी गइल? हाँ, पार्ले निशानी गया। अरे नहीं, नहीं, ऐसन जिन करा। मने कर दे तो मनबो नहीं करू। भर दे बर्तन, भर दे बर्तन। चली पकड़ा चली। ना भैया, कैसे धीरे धीरे चली। हाँ? कैसे धीरे धीरे चली जावे। चला उठा, उठा। चली पहुँचा दे। ना भैया, चला जा कैसे धीरे धीरे। तो चला हो चलिए, हमने आपन आलू कुछ दे। चला। अरे, अरे, हट जाइया। इधर नहीं, घरो नहीं, घरो खाओ, अरे, पटक, पटक फोड़। तकरे बर्तन के टेंशन लगा बाटे। अबले हमले पार्ले निशानी मरी होते। तब हम का करी? दूर बर्तन धोए बिना कहे पटक के फोड़ ना होत हो। अरे, तोहार कुल बर्तन में हो का? हमारो बाटो ही में। तोहार हो तब का फोड़ लेबू कुल का? अरे, हमार ना देखत हऊ, ज्यादा बोलत हऊ। बोलब ना और का करब? तू रोक लेबू का हमें? कुल छोड़ा दीदी, ढूंढवा आओ, खतम हो गया। आऊ तऊ, का करबे? हमरे नैहरे साहब। अरे त तू अकेले खाबू का? खाब तौरे का करबे? अकेले खाबू, चल खाना बनाओ। करे कुकुरिया, तैके ना देखा तो हम खाना बनावे लायक हई? हाँ? ऐसन कुकुरिया का सही गए? ले, ले, ले कुकुरिया। अब सनो ना धो कुकुरिया, का करबे तै हमार? कैसन बर्तनवा फोड़त हई रे? अब हम छोटो उपार के मारत हई। तै मार बस महू मारो, बरो उपार के मारत। खाली गोपी बहुत सीरियल देखे खाऊ भाई। खाना बना लू, खाई लेबू, सीधा भागू, गोपी को सीरियल देखबू, हाँ? अरे राजा मानू तू। कहाँ गए पार्ले का खाने बचाओ, कहाँ गए? मार डाला बा। खड़ियो, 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 बात मत हमसे, मत, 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 मत। अरे पार्ले का खानू कहाँ गया? ओ पार्ले का खानू कहाँ गया? अरे मरे माई लड़को मर जाए, उतर भतरा का टटका दे। अरे पार्ले खानू कहाँ गया? जल्दी बचावा। अरे गाँव पुरल दिखा ना कैसे मारे। अरे, अरे, तोरा तो बाहर निकल में मेहनत करत रे। अरे, तोरा का कर बारे तोरा? का कर रे? का कर रे? का कर रे? हाँ? अगर पेटे लड़का, अगर पेटे लड़का के लिए बात ना कर। चल, ऐसा चल, मोहन मार दी। मारा कर दी, मारा। का करबी? अरे माई। तै कुछ ना करबी, अरे। तै का करबी? तै अरे ये माई। बात ना करबी, का करबी? चल, मोहन नहीं तो है। तू बहुत बहुत मनमानिया भाई है। तू क्या हो बे? तू बहुत मनमानिया भाई। मार, जो मार, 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 हीरा, मार ना, जाके जो, मार। के के बुला रहे रे, छोड़ा भी नहीं। के के बुला रहे? चाची, गाँव में फिर मार यार, तुमको बता, भाई, ठीक है। बहुत हटा बढ़िया रे, हाँ? अरे, फिर मन अपने मारी, अपने मारी, अपने मारी, अपने इतना मारी तब, अपने इतना मारी, सुधर मत, अपने इतना मारी तब, तब फिर पड़ के, फिर। तब ना, तब ना, तब ना। अरे, कहाँ गए पार्लवा? जल्दी आवे, मारा था। जल्दी आ रे पार्लवा। अरे, पार्ले बचावा। अरे, हे, का रे, हे, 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 छोड़, छोड़, हे, छोटकी, छोड़, हे, हे, छोटकी, छोड़, छोड़ रे, हे, सही छोड़ रे, हे, छोड़, हे, छोड़, हे, छोड़, छोड़। अरे, हे, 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 छोटकी, एके छुई ना, छोड़ रे, हे, छोटकी, हे, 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 हट, छोड़। कहाँ गए रे, हे? यहाँ आया, तोर मेहरारू मार करे, हाँ। ए बाबा, एक ते करे पेटे में लड़किया हुआ। हे, छोड़ रे, हे कुकुरिया, छोड़, छोड़ रे। काहे मारत है, काहे मारत है, हैं? करे हम मारत है? करे बतिया समझ बे? का बतिया बताई बे? हैं? अरे, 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 अरे। बतिया समझ बे? बतिया का हो, हैं? वह बतावत है, मार देते। हाँ, हाँ, बतिया। अरे, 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 सारे पहले बतिया सुन बे। का बात है? भाई, जितना देखे अभी कम देखे, दुनू जने मिल के मारत है, हैं? अरे, बतिया सुन बे। अरे, बतिया का सुनी है? देखा गाँव वाले ये मारा था, देखा गाँव वाले बतावा हो। अरे भाई, गाँव वाले ये मारा था, बतावा हो। गाँव वाले का हुआ ये यहाँ? अरे, कब पाया करीब भैया? अरे भाई हो। गाँव वाले करीब, हैं? अरे, पहले बतिया सुन बे। का बात? अरे, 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 का भल भाई, का भल हो? का भल? ए नाम दोनों मिला ना? हाँ। ए नाम दोनों मिला ना? हमरे मेहरारू के मिल के मारत रहन। ए, रुका, बतिया का है? पहले बतइबा कुल। बतिया का है? एने हमें बोला ले, और दोनों मिला हमरे मेहरारू के मिल के मारत रहन। देखा था भाई, ये देखा था? एकर मेहरारू हमरे मेहरारू के मारत है, जौन हमरे मेहरारू के पेटे में लड़किया है। अब वहाँ लग जाए, कुछ हो जाता। झूठ बोला, ए ना। तो, तू जो नहीं घर है, का मेहरारू? हाँ, नहीं खाई। अच्छा, साफ साफ बता, भयल का यार? भा का? इन्हें दोनों मिला मिल के मारत रहनी है, भा और का? नहीं भैया, मारत ना रहे। हम आए, एकर मेहरारू जौन था, हमरे मेहरारू के मारत रही पेटे पेटे, अब ओकरे पेटे में लड़किया हो, बतावा, उहे छोड़ावत है। हम छोड़ाउता ही है, पहले बात ये सुना ना। हाँ। हम छोड़ाउता ही है, ए पहुँचे न हमें मारे लागे, एके सारे देखा लाज ना लागत, छोट भाई के यार, ओकर 9 महीना में 3 दिन बाकी रहल है यार, वही गिरल लाल हमसे जात रहे आलू खने। अरे वो भी नहीं, नहीं यार, चारों महीना ना आए, दोनों जने मिल के मारत हैं। अब हाँ लग जाओ करे पेटे में। अरे, उ तो खुदे गिर गइल रहल यार, काहे के झगड़ा करत है यार? बतावा सारे किसान हमार भाई है। चला, अच्छा, छोड़ा, जा, जा, छोड़ा था। सुधर जा यार। सुधर जा, जा, सुधर ले। हेलो गाइस, हम है एसएन कॉमेडी भैया। वीडियो बढ़िया लगे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करें। और कमेंट बॉक्स में सब जने के समझाए दे, छोट भाई हो सार, हमरे मेहरारू पेटे में मारत है, बतावा वहाँ लड़किया के लग जाए, कुछ ऊंच नीच हो जाए तब। क्या देखे? कपड़ा भर देख ले। भैया। देखा भैया, एमे देखा, खाली दर्शाया गया है कि छोट बड़ा में मार झगड़ा ना होत, ई तो आपस में खाली आप लोगों के हंसाने के लिए बनाया गया। और भैया, 9 महीना में 3 दिन बाकी है, ये हो। ये छठी बरहिन तो हम सबे बुलाई। ना, तब भैया वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करें। नमस्कार भैया, हम दीपेश कुमार निषाद, आप सबके वीडियो में हार्दिक स्वागत और अभिनंदन करत है। अगर हमार सबके वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करत जा। धन्यवाद, मिलते हैं और किसी वीडियो।